चंपा बिटिया, हमार रानी, तू कैसन होई गइल बाटू? कवने मेर हयन तोहरे ससुरवा क मनइये? तुहे खाना पीना ना देत रहन का टाइम जुन पे? एतना दुबराई के एतना हड्डी होई गइल बाटू। अरे अम्मा, जनती बाटी ससुरे का हाल, नाय कुल देती मोर जेठनिया उठनिया टाइम जुन पे खाना पीना, उन्हन के बहुत जलन हवे, मोर बेटवा होई गइल बाय। तू हमार बिटिया बतावा, तोहर का खाए के मन कहत है? जौन तोहर खाए पिए के मन कहत, तौन बतावा, तोहरे अम्मा तोहरे सेवा में हाजिर बाय। कवनो चीज अम्मा चटक चटक बना, ताकि खाइले के बाद मजा आ जाए। कवनो चीजुआ ना कुल बनावे खाए जनतीनी। ए हमार बाबू, हमार लाला, हाय देखा तोहर नानी, अपने नानी के ना तू तकबा? आ जा, आ जा, आ जा। ए बाबू, जो देख तोर नानी बलावती है, देख तोर नानी केतना मानती बाटिन तोके। अरे हमार लाला हो, तनकी ताकि दा, अपने नानी से बोली द्या, तो यहाँ से जाबा तोहरे घर वाले तुहे पहचान ना पाइहैं, तोहर नानी तोहर सेवा बर्दाश्त इतना कर दिया, मोट होई जाबा तू। अरे अब हमार बिटिया, तू जब तक दिधा ना जाबू, तनकी मोटा भोगा ना जाबू, तब तक तुहे हम विदाई ना करब यहाँ से। जब बहिनी हमरे बिटिया के जांगर घटी जाई, त कुल लाइक चहुपा जाई हमरे के, जब तनकी हम खिया पिया के मोटवा भगवाई दे, त कुल इनके काज हुए लगला काम धंधा के। अब की त हम अपने नाती के साथे खूब खेलब, अब की त हम विदा न करब तुहे। अब की पहली बार हमरे नाती के लइके आइल बाटू, ऐसे थोड़ी न अपने नाती के जाए देबे, चीन्ह चाकी बगर देहले। अकथी तही त हई अम्मा मोके जौन एतना मानैली। अरे हमार बिटिया, हमार बस चले त हम तोहरे ससुरवो आई जाई, तुहे माजे धोए बनाई के खियाई दे, तुहे एको काम धंधा न कराई देइत। एतना हमार जीव छपटिया छपटिया रह जाला अपने बिटिया खातिर, का बतइबे करी। हमरे यहाँ घरे एतना अनुअन चीज रहाला, केहू खाए पिए वाला ना बा। अकठी हमार बिटिया बा, कौनो चीज पावत ही ना। कुली हमरे बिटिया के जीव कलपाए नवैनी, तरसाए नवैनी, भतार काटी ले ले। अरे दादा रे दादा, ई किन्नरवन के कवने फोन कइ कइ बताइ देहनिन भतार काटी ले ले कि आज हमरे घर हमरे बिटिया के लइका पैदा भइल बा, आइल बा। तबली कुली आइ गइनी भतार काटी ले ले सूंघत सूंघत। आ हाय अम्मा, नानी बन गइल बाटू, ले अवन्नी एगो के निकाला मजगरे। आ हाय अम्मा, निकाला मजगर नेग। काहे सोचा विचारी करती हउ अम्मा, नाती भयल बा तोहरे। तोहरे नतिया के जीव जांगर बनल रही, भगवान भगवती माई हरदम तोहरे लइका के साथे रहा, तोहर लइका हरदम ठीक ठाक रहा, तोहर नाती। ए अम्मा, लइका का मम्मी दूधो नहाए पूतो फले। ए ललन का मम्मी, तोहरे छकड़ा पैदा भयल बा, थोड़ी अपन करजवा मजबूत करा हमन खातिन। सब जने मिलके हमरे लल्लन के आशीर्वाद दे, हमार लल्लन सही सलामत रहा, जीव जांगरे से रहा, कुछ हमरे लल्लन के नहीं होए। आय हाय लल्लन का मम्मी, काहे इतना चिंता करती हो? लल्लन के कुछ ना होई। आज लोगन आइ गइला, हमार धरती धन्य होइ गइल। बैठा लोगन, सोहर ओहर गावा, हमरे लल्लन के आशीर्वाद द्या। ए छकड़ा का नानी, ऐसे कहले काम ना चली, जा घर में से गहुड़ का नेग निकाल के ले आवा। जवन हमरे रही तवन तो देबे करब तोहार लोगन के, बैठ के थोड़ी सोहर ओहर गइबा लोगन हमरे लल्लन खातिर। आ धूम मचाए देब लल्लन का नानी, ऐसन काहे टेंशन लेती बाटू? अब बस सोहर गइबो करब, नचबो करब कुल ठुमुक ठुमुक के, तो चिंता न करा। हाँ हो लल्लन का नानी, लल्लन के आशीर्वाद तो देवे खातिर हमने इतने दूर से चल के आयल बाटी। ओहो लल्लन का मम्मी, लल्लन केकरे पे गयल बाय? तोहरे तो तनको मैच ना खात बाई लल्लन, लगत बाई अपने पापा के परल बाय। देखत ना हो सखी, कैसे अनकर लल्लन एकदम दूध की नाहीं चमकत बाय। आ दुनहु शुरू कर रे तन्ने गावे, गावा गावा। लागत बा चंपा बिटिया ये मोटकी मलकिन बाय दुनहुन के। ए बड़की जिज्जी, देखत बाटू हो, हमनेन के देखत है बूढ़ा बूढ़ा के बिटिया कुल काने नाकी मन के निकारे निकार कुल गहना गुरिया धाई देहनिन बकसे में। ए बहिनी, लल्लन का मम्मी बन गइलू, ऐसे काम ना चली, हम काने मन के कनफुलवा चाही। अरे हमार बड़की जिज्जी, एनकर तो छोटकी बिटियावा के देखा, इहो तो एकदम बियाहे जोग होई गइली बाटी, नेनहु के बियाहे में आवे के मिली। आय हाय, मजा आई हो हमार बड़की जिज्जी। अब मुँह फुकौना कवने कोठारी में जाए के दबक के बैठल बा? ए बूढ़ा तोहर दमदा हो, मुँह फुकौना कवने कोठारी में दबक के बैठल बा? नेग देवे के मारे कवने साया में ले जाए के लुकवाए दिहे बाटू? ए बूढ़ा, ई कुल कइले काम ना चली, बलावा अपने दमदा के। हम नथिया निकाल के ले आ बूढ़ा, आ तीन जोड़ा साड़ी नइया निकाल के ले आवा घर में से। अरे बच्चा, जनते बाटा हमने गरीब दुखिया मनई कहाँ से लाई के एतना दे पाइबे? हमार बिटिया देखत बाटा लोगन दुबराई के कैसन होई गइल बा, सुखी के कांटा होई गइल बा। तोहा लोगन आयल बाटा, आशीर्वाद दे, हमार बिटिया हमार नाती जुड़े से रहन। हे माई, तोहरे दुआरवा पे आयल बाटी, कुछ तो लाज जोगावा, कुछ तो द्या हमनेन के, कैसे झूरे हाथे जाई हमने, कुछ तो लयावा द्या। हे अम्मा, अपन कनफुलवा जन धइले बाटी, लया दे दे हा लोगन के। देखत हई मोरे एतने दिन पे बेटवा भयल बा, त एतना ना खुशी मनैबी, एकाध कनफुलवा दे देबी त का होइ जाई? जुग जुग जिए तोहार ललनवा, जुग जुग जिए सो ललनवा, गगनवा के चनवा हो, ललना लाल भइले कुलवा के दीपक, मनवा में आस लग। जुग जुग जिए सो ललनवा, गगनवा के चनवा हो, ललना लाल भइले कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। अब तो निकाल के ले आवा। ले आया, अच्छा, तोहार तोहर लोगन ले आई है, देखा एतना हमरे रहल गरीब दुखिया के मनई के घर में, ले तोहर लोगन उठा ले जा कुली। ए माता, या गने बोला, हमने तोहरे घर में लूटे ना आयल बाटी, तोहरे जवन दिल खुशी करे उहे दे, आपन दिल दुखाई के मत द्या हमनिन के। नाही अम्मा, हमार दुखी ना बा, हाँ जानबे करेल बूढ़ पुरनिया मनइन के, तोहर लोगन नाराज नहीं हो, खुशी खुशी हमरे दुआरे जैसे आल बाटा वैसे खुशी खुशी जा। हम तोहरे दुआरे पर से खुश होई के जात बाटी, तू सदा सुहागी रहा, दूध नहा पूतो फला, हमेशा तोहरे घर में खुशी करार बनल रहा। खुश हऊ ने अम्मा, दुखी से तो ना देती बाटू ने? नाही, दुखी से ना देत बाटी, जाए तोहर लोगन लइके है, देखा हमरे जौन रहल जौन जुरल तौन देहनी लेहनी, तोहर लोगन अब का करी। कवन गौवा में करे रहल फोन, कवन भतार काटी करे रहल फोन, जानी जा तो भतार काटो के तो कुटी न बतो। यहू मेर के कराला, यहू मेर के फोन कइके बतावाला, हमने गरीब दुखिया मनई आईनी नहीं, कुली लूटी लूटी लेके चली गईनी है। देखा चंपा बहिनी, तोहरे बुद्धि ना पाया बहिन, तू हमार काने मन का कनफूल देवाई देहलू है। ओहो बड़की जीजी, बुढ़िया त हमने के ना पहचान पवली होई ना यार, त बड़ी मजा आई गई बुढ़िया के पागल बनवले में, आज लूटले में बहुत मजा आई गई। त का कही जा ललकी, जानती बाटी, अब अपने का मर्दे कमाए के एको रुपया देबे न करते, अब हमने नहीं ऐसे भेष बने बने जेकरे लइका बच्चा होई, जेकरे बियाह शादी होई, ऐसे लूटे कुल पहुँच चलल जाई, केउ पहचान ही न पाई। हाँ हो हमार बड़की जीजी, तब ते बुढ़िया के से शुरू करी, अगर बुढ़िया पहचान ले जात त सब पहचान ले जाते। हाँ रे ललकी, जब बुढ़िया ना पहचान पौला त केहू ना पहचान पाई हमने के। खूब हो हमार बड़की जीजी, कहिए से कनफुलवा धइले रहली हवे नतिया के देवे खातिन, नतिया के देवे देव कनफुलवा, बहुत ही है बुढ़िया। का हो अम्मा, सुननी नहीं तोहरे घर किन्नर आयल रहने हैं, ठगी के लूटी के तुहे लाई गई ने। का बताई ललकी दखिनैया, का बताई, आई रहनी नहीं कुली तीन मिली रहनी है, कुली लूटी लूटी लाई गई नहीं हम्मे। जा हमारे अम्मा, तू का करे दाई देहलू है, हमने रहल होई तब बताए होइत, तब यक्को कुछ ना देवे देइत, आ तोहार कान कैसे करेजा पसिज गल, कान का जान के दाई देहलू है। हाँ हमारे अम्मा, तू हती यक्को दाई हमने की हलिया देवे मांगत रहल, वन्हने जब आई रहनी है, तो हमने कुछ घर में से तुहे निकाल के ना देवे देल होइत। जाए दे भौजी, कउनो बात ही ना है, जाए दे, मोरे एक ठिन ओखरे के लइका पैदा भय लाला, हम कहनी, हम ही कहनी, दे ना अम्मा कनफुलवा फुलवा निकाल के। खाली बूढ़ा के, हमने तीनहुन पतोहिन खातिन बूढ़ा के जरी संघरी जाला कुल, बिटिया खातिन कुल गाड़ल चीज निकरी जाला घर में से। का करबी दखिनैया, अब जेतना बिटियावा निक लागत बा बूढ़ा के, ओतना पतोहिया थोड़ी न निक लगी है। बिटियावा तो उनकर मेवा हवे, मिश्री मलाई है। देखत ना हऊ हो दखिन हो, जब से आइल बा बिटिया, बिटिया के आगे पीछे मधुमक्खी के नाही भिन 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 कइले बा बुढ़िया। बुढ़िया के कान केतना अब जांगर आइ गयल बा। बिटिया के एको दाई खटिया पर से उतरे ना देहले, अपने बुढ़िया लाला का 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 के अपने बिटिया के मुंह में कवर खियावती बा। अगर बुढ़िया इसे अपने पतोहियन के मानती। यही के मारे, यही के मारे मोरे अम्मा ना यही आवे के मन कराला, चाहे जैसे जरी मार के वही अपने घर ठीक रहाला। यह जब आ जाए ना तीनों भौजाई मोरे एकवटी के कुल मोके जवन ताना मारैनी, तहु के ताना मार के सुनावैनी कुली। ए मोटकी भैंसिया, ललको दखिनो भतार काटो लैला, जब हमरे बिटिया के देख जाए तह लोगन का करेजा फाटे लगाला। हे बूढ़ा, तोहार करेजा फाटल, हमने के करेजा ना फाटल। जब हमने तीनों देवरान जेठान के देखलू, तोहार करेजा फाट के हाथे में आई जाला। हमने के देखलू, चिपरिया से मुंह बनाई लेलू। अगर रोज तू हैया तावन पकड़ाला, रोज उलट के चहोड़े जालू। जब से बिटिया के देखले बाटू, तब से तोहरे घोड़ा की नहीं देही में जाने आई गल बा, जांग टक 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 चलती बाटू, करती बाटू। किन्नर लोग आई लहन उठा उठा दे ना वालू है। अगर हमने कुछ एक तिरुन मांगेला तो ना दे तू, तोहरे जान सुलुगी जाला, तोहरे घर में कुछ रही ना जाते। जाए तो दखिन हो। कहो हमार बड़की जिज्जी, बुढ़िया के एकदम हमने के ना पहचान पवले, मजा आई गई। बुढ़िया के कनफूल साड़ी हमने न कहई गयल बाय। का करबू दखिन हो बहिनी, जब बुढ़िया ना सीधे सीधे दे तो टेढ़ा रास्ता अपनवही के पारल। बेच के बुढ़िया के कनफुलवा अब हमने पार्टी करल जाई, बुढ़िया के देख के ही जरावल जाई, बुढ़िया जरल खबे, अब बुढ़िया के बिटिया के ना कुछ देवल जाई। सही कहत है हमार बड़की जिज्जी, बुढ़िया हमने के कम ना भुजले बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।